अरे पीपल के पत्ता ना तोड़ माली, ना तोड़ माली, वहमें रहथी मसेरा वाली। लाव हाली हाली कुल काम कइ ली, रात में हमरे गाँव लागी वीडियो पर्दा, जाब देखे। आग लगे जरि जा घर का काम तो जैसे ओराई ही नाव नाई लेत है। तनिक भर जो सोचो कि आराम कइ लो तो आराम करे के टाइम पर लड़के आ जात है स्कूल से। का जानी हमरे भर ऐसा नरक होता कि सबका। हैं? कुल गाँव मास्टरो ना सोचता कि देर तक स्कूल खोले रहें, दिन बैठक लड़कन का छोड़ा। जब महतारिन के सूते टाइम होए, काम धाम निपटा तो दहिजरू लोग के स्कूलिये बंद कर देना। मम्मी रे, मम्मी रे, मम्मी रे। ई का भैया? मम्मी रे, मम्मी रे, पापा से 5 ठो रुपया मांगे ना, मारी ना। उनका ही मजाल, 5 ठो रुपया मांग ले, लड़का के मार दी। चल, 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 चल। कौनी वर्गा है? चलो, लई चली। हमरे पिछवा आया मम्मी। बताओ ले, हमरे गिलटुआ मार तन के नाई उलाग तनिका। एको रुपया धुपया अपना कमाते नाई है, तो मरबे करिहैं लड़के जब मांग ली पैसा। चल। कहो गोलटेक पापा, अरे कल्हियाँ देखे ना है तोहरे मलकिन गए रही, कहूँ लम्मा ले गए रहो का? नाही भौजी, कहूँ लम्मा ना ले गए रहन, बस यहीं तक गए रही, कहीं हम चलो हाथी माने है, घोड़ा माने है, काली माई चढ़ाए, यह कुल अब रही गए। अरे तो माने दाने रही हुई तो चढ़ाइबे करिहैं, का कहत है, यह कुल अब रही गए। हाँ। लेकिन कुछ हो बाबू, तोहरे मेहरारू बड़ी कमियाड़ा ही। का कमियाड़ा ही? खाली कमावे तो। बतिया सुनो तो देखो अब। हर घड़ी नाक में दम मचाए रहत ही। अरे तोहरे उहे आवत ही हो। अच्छा हम चली थे भौजी। जा भैया। हे, हे, कहाँ चले हो? कहाँ चले तू हमें देखते, कहाँ चले हो? ई बता हमरे गोलटवा काहे तो मारे हो, एको रुपया धुपया कमाते हो नाई, और 5 रुपया मांग ली सका मारे हो। हाँ, मम्मी के देखते भागे लागे मारे डर के। आदत बिगाड़ के धई दिहु, दिना भर तो 5 रुपया मांगत हऊ, एक दाईं दिहे मान जा तो ठीक, हरदम मांगत हो तो के दी? मार तो रे बाबू, ये गोलटवा, अठो ढेला उठा के मार होई चुतरवा। अरे का गोलटवा मारी हम? अरे ये तो सारे, ये तो नहीं जोरे मार दिन महतारी का है। भाग लेने फिर से ढेला मरवाई। चल रे मम्मी, होई गया काम। का रे गोलटवा? अरे ऐसे बापे मारा जात है रे। अब का हो गोलटे माई, का सिखाए हो तू अपने लड़का? यह सिखाओ थे बापे मारे ढेला लेके दादा, मार दे चट्टे बोल के निहुरी गए भाई। अरे तू नाहीं जानत ही, बहुत खतरनाक हो मरद। हाँ, यहर वहर एक भौजाई नाहीं, 10 भौजाई से दीदा छौके कह दियो। रुपया मांग ली लड़का तो का मारी न बताओ, छोट लड़का रुपया मांग ले तो का मारो? ऐसे अच्छा कमाओ ना कि पकड़ाई दे जब मांगे। जोलिक छोट है तोलिक मांगत है। अरे दादा ऐसा नाहीं सिखाए जात, जब सिखावत ही। आज उसे लड़का मना बढ़ावत ही। अरे गोलटवा भाग गया। अब मम्मी, अम्मा पैसवा। अरे आओ तो का हम दी थे 5 रुपया। वाह रे मेहरारू। हाँ, हाँ, ई जगह बढ़िया फर्स्ट क्लास मिला है। अब लाओ यहीं से लगाई अपने लभरवा लगा फोनवा। यहाँ तो हमार मेहररुओ नाहीं आवत। अइबो करिहें तो यहाँ आवत उनके लागी घिना। यहाँ कुल रोडे मुते माते रहत है। Hello, hello, hello. अरे, अरे हमारा रनिया, हम भुलाई गयू तू। अरे हमरा ही गँउवा खो तू, जे काली आत रहन हरदम कनिया। चीन गयू यार, जब से तहार शादी होइ गई एकदम तू हम भुलाई गयू। मने नैहर के यार का भुलाई जाए के चाही। अच्छा छोड़ो, सुनो कुल बाती, कही थे सो नौरतनम चली आओ नैहर करे। अब तू यार तो रोज भेटाती हूँ हमसे। बहुत बढ़िया चानस रहत है, रतिया का आरती होत है 3 घंटा। और वही गोलिये में से दोनों जने फुर्र होइ जात रहन, पूरा गाँव नहीं जानत रहा कौन एवर गए। अरे यार नहीं जानत हियो, अरे परदहवा बिड़ौआ खूब धकाधक चलत हो। का कहत हियो? तू ना अइबू तोहरे घर वाले ना? अरे चली आओ, काहे नहीं घर वाले भेजत हैं, जबरदस्ती आओ ना, कह दो हम नवरातन में नैहर करे जाब। हर सलिए पहले आवत रहो नवरातन में नैहरवा करे। का कहत हियो, तब नहीं रही तब सब भेजत रहा, तो अब कौन सा तू पुरान होइ गई, एक लड़का तो तोहरे है। अरे चली आओ हमार रनिया, नवरतनवा सून लागत है तोहरे बिना। अरे दुर्गा पूजा में कुल सारे इकट्ठा हुआ था, वहीं गोलिये में से गायब हो जाता है काक मिला अपने अपने जोड़क साथे। चली अउतियो। अरे थोड़े देर गायब होइके भेंट मुलाकात कर लिया जाई, मिल मिला लिया जाई, फिर ना तू अपने दरी बैठ जा, हम अपने दरी। अरे चली आओ हमार रनिया, तनको जेरा ना लागत है, तू खाली बस जिद्दी आई जाओ, अपने ससुरे के मानिन से कह दो हम नैहरे जाब तो जाब। हियाँ दुर्गा पूजा में देखी तो पूरा गँउवा भरा है, शायद कुल बिटिया नैहर करे आही। का कहत हियो? अरे पूछ के देखो घर वालन से। सुनो, का ना अइबू? तब अब हम आए तोहरे गाँव। का, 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 ई कुल ना करो। अरे हम काहे नहीं? वो देखो मने। का? कहत हियो तोहरे मर्दू हमें टांग ली, हाँ? मने वो कौने मर्दवा मर्द, हाँ? जौन वो हमें टांग ली, हाँ? हाँ? वो हमें टांग ली है तो कहूँ हम मने छकक दूध पिया है का? हम उन्हें नहीं टांग लिया। का कहत हियो तोहरे बुढ़ऊ लाठी खोस, अरे बुढ़ऊ लाठी का खोसी, हम बुढ़ऊ लाठी खुदे खोस दिया। अरे हमार रनिया मान जाओ। नाहीं मनबू ऐसे तू, हमें लागत है कौनो बहाना बना के तोहरे तक पहुँचे के परी। का कहू हमरे हिम्मत नाहीं है, अब हम तुहैं आपन हिम्मत देखा के रहब, तोहरे गाँव पहुँच के रहब। काटो। हे, अरे हमार जान, एक दाईं I love you बोल दियो। खूब जोर चोट लाग, एक दाईं और बोल दियो। का? अब नाहीं बोलबू? ओ, अरे दादा रे दादा, चक्के में काट दीही। अच्छा तो ठीक है, काटो तू ऐसा चक्के में फोन, पूरी बात ना सुनो हमार। अब तो झिंगुर तोहरे गाँव तक आके रही। चली बाऊ, कौनो तिड़गिम्मा लगाई अपने मेहरारू से और निकली जाई अपने लबरवा गाँव। अब की नवरातम सूना कइ दिही। इहो नाहीं सोचत ही कि अब की नवरात्रि हम लाओ चली जाई। बार बार बांध लिहन। बिंदिया तो बढ़िया जगह लगला है गोल का। सकलियो निक निहारी लिहन। अरे नैहरे रहत रहन तो ही सकलिया झिंगुर मरत रहे मरत। बकल तो का करी, अब की का तो नवरातम ऐसन होइगे कि हमरे बुढ़वा हमें जाहिन देत है। हाँ, परेशान है हमरे वनहु। हमरे तो एक ठो मर्द जौन मिला है छुट्टा साँड़े से घूमत हन से निक तो हमार लभरवे रहा। पैसा वैसा झटक के मेहरारू से हम खवावत रहे पापड़, नल्ली, मूंगफली, रामदाना। उ गठरी बांध के रात वीडियो देखत के ऊपर फेंके बस खाई। अरे मम्मी, कान केकर फोन आवत है कब से मोबाइल है? सही है। अरे लाओ, लाओ, लाओ। हे सुन, हमार फोन वोन ऐसा आवा करे तो बाजा करे तो ला हम्मे दिया कर, उठाए ना कबो। नाही मम्मी, नाही उठाए, 5 रुपया रोज दिया करे। ले लो फोनवा। अरे बाप रे बाप, ये तो झिंगुरा हुआ है। अच्छा लाला भाग जा, जा, जा तो खेल तो। ठीक है मम्मी, जात हई। अब अपने मम्मी का फोन हम ना उठाए तो हमार मम्मी हमें रोज 5 रुपया दी। पूरे दुनिया में मनइये हमरे मम्मी लगा फोनवा करे लगते तो मजा आ जात। हेलो, हेलो, हाँ, का लगायो है? अरे सुकंठी देवी, तू नाई हो, नींद नाई लागत है। चली आओ, तोहरे बिना मना नाई लगत है। अब की का नवरात्रि तू एकदम सून कइ दियो हमार। अच्छा सुनो, सुकंठी देवी केतना तू बउरही जानत हो। अब जब हमार बियाह गौन होइ गए, अब हम सबके अंडर में है, जब कहिए तब आए, जब कहिए त नाई आए। पहिले नई नवेली रहन, जिद्दियात रहन, तो सब कहें, "भेज दियो, अबहीं उमिरिया कम है, धीरे धीरे ससुरे का आदत परी।" अब नाई कोई कुल सुने वाला हमार है। तब लागत है हमें अपने हथकंडा अपनावे परी जब तू ना आई अबू। तोहे बड़े जोर देखे के मन कहत है। अच्छा, तू ही सोचो कि हर नवरात्रि में तू रहती रही, कितना अच्छा लागत रहा। मूंगफली भय, रामधाना भय, पापड़ भय, कुछ नहीं तो एक पौवा जलेबिया गठिया के राती फेंक देत रहन, वीडियो देखा करत रहू, खाल करत रहू, बड़ा आनंद आवत रहा दुर्गा पूजा में। यार, चली आओ। तनी भर हम सनकी मनकी मार दी, तू अपने गोल से गायब, हम अपने गोल से गायब, फिर आए अपने गोली में बैठ जावा जात रहा, मजा ना आवत है। तू एकदम बौरा चुका है, बौरा है। मने जानत हो, हाँ, बाबू, हाँ, हम कुछ ना जानी, तू धरो वरो तो, हाँ, और हरदम फोन लगाए देत हो, हमार लड़कवा कहियो उठाए ली ना, बड़ा चलबिसाहा लड़का अपने बापा को कुल बताई दी। एक दाईं हजार दाईं तुमसे कही, जब हम फोन लगाई तब तू उठाओ, जानो, तू ना करा करो, लेकिन तू जरूर करत हो कि हम पकड़ उठी कहियो। अरे तो तहार देखी तो दुइ दुइ दिन फोनवे नहीं आवत, तो जब दुइ दुइ दिन फोनवे नहीं आई तो कहियो तो यार मना नहीं मानत तो लगावे पड़त है। तो मना एक आध घंटा अपने मेहररुन लगा लिया करो, आखिर तोहरो तो बियाह गौन होइगा है, कोनो ई तो है नहीं कि नहीं भा है। यार हमार बियाह गौन भा है, हम अपने परिवार में बाझे हर, तुहूँ एक आध घंटा मेहरारू लगे बोला बतुआ, तोहरो टाइम कट जाल करे। तो हम तोहरे से नाई कह पाइब यार। तो नाई हमरे से कह पइबो ना, तो हम मोबाइल स्विच ऑफ कइ देब। हाँ, हम नाई जानत रहन दादा, हाँ, नाई तो कि प्यार मोहब्बत करे रहन नैहरे में तो ससुरे में पीछा नाई छोड़ी। ई प्यार मोहब्बत पिछुआई लेत है। नाही तो कहूँ ऐसे ते भुलाई जाई। बियाह ठोक तू चली गई अपने ससुरे, नैहरे आओ न ले तू कि आओ तो मिली यहीं। अरे ददई काटो, हमरे मर्दू हवा था खाना खाए हो। अच्छा ठीक है, तो काटी थे तो कब लगाई? हम मौका पाई तो अपना लगाई दिया कर, सही में कही था, भुलाव ना अब की। अच्छा ठीक है, तो करी था इंतजार, अगर नाई लगइबू दुई रोज तो हम चल देबे से। और आज अब तोहरे घर तक। तनी धमकियाँ ना दिया करो तो, ई कुल धमकियाँ जौन दिया तो, ई तोरे हिम्मत उम्मत नाई है। अरे मने हिम्मत ही नाई है। अरे अच्छा, तो देखब हिम्मतिया। का धमकी देके डरवावे लागत हो कि आज अब नैहरे तक। बस बातचीत तक रखो, धमकी उमकी ना दिया करो। अरे काटो हो। काटी था। करेजा, I love you बोल दियो। I love you, हाँ, चलो बोल दिया, रखो। अरे, आओ, आओ। भत्तर। अरे दादा हो, कैसे तो बहाना मार के फोन धरवायन। ना को प्यार मोहब्बत में फंसी रहन, वैसे रही हो छोटा छिरिंगन तो कितना नीक रहा। ये तो लभरवा एकदम गले पड़ गया है। का बताई, फोनवै धरवा दी, कहा थी हमरे वह आवत हो खाना खाए। का करी, अब कवन दिमाग लगाई उनके तक पहुँचे। फोन फान तो वे काट दिया करत ही, अब हमें उनके लग तक पहुँचे के परी। और यका कत्ती हमें बाबू फुसलावे के परी आपन मेहरारू। जब हम आपन मेहरारू अब फुसलाए लेबे, तो हमार बढ़िया लाइसेंस बन जाई उनके लग तक पहुँचे। अब अपने सुखंटी देवी तक पहुँचब चाहे जैसे। ई आइडिया बढ़िया सोचन। लाओ जाई देखी हमार मेहररुआ कहाँ ही। निमिये तरे मैया, निमिये तरे मैया, निमिये तरे, हे रथा रोका मोरे मैया, निमिये तरे। अरे जोतिया वाली दीदी, गोड़ धरी था। आओ, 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 हो दखिनहा, आओ भोली भइल। भले आयो, आज हम सब तियारो रहन। बैठो। हमहू जानो आज सब तियारे रहन। मौका पाए कहन ला जोतिया वाली दीदी लगे जाई, बहुत रोज होई गए। अरे हमहू क्या करो जी, हम सपरत रहन कि आई तोहरे घरे। तो मौका पाए बहिनी, तनिको हम मौका नाई मिलत हो। अब जैसे तनी मनी लागत है कि दिना हेरिया छोट वाला का। नहीं भाई, ना कोनो फर्क है, वैसे होत है। उ कमवा ढेर पड़ जात होई तुहे ना, तो वैसे लागत होई। अरे नाई जानियो, अरे अपने गाँव में गौधुरवा, अरे कल्हिया दुर्गा पूजा में कांड कर दीस हो। अरे जोतिया वाली दीदी, कवन कांड? हम नाई जानेन। नाई जान पाए गाँव में रह के? आहा, केहू लगे उठबे बैठबे नाई केन तो क्या बतावे? उठित बैठित तो जरूर है, काना फूसी होत मेहररुअन मा और का होत है जानता ही हो। अरे बहिनी, गौधुरवा रतिया तरवा खींच के लइटिया काट दिहिस। बस थोड़े देर दुर्गा पूजा में होइगा अन्हियार, बस वही में, अरे अब जानता ही हो। हाँ, नहीं नाचार करे लाग होइए के ले जा कहूँ। हाँ। ए दखिनहा, तनी खियाओ चलो घरे तो। अरे भैया झिंगुर का, अभी है तो आई है बेचारा। चलो तू अब चली आई है, तू तो अपने दुई परानी दोनों जने हरदम गठिया जोड़ा चाहा लो। वैसन बात ना है भौजी, कुछ जरूरी बात है, नहीं तो कहित नहीं। अरे तो झिंगुर भैया बस सबर करो, बस थोड़ी देर बाद चली जाइए, अभी तो आज मौका पाए आई है बेचारा, कहा थी सत्यार है, तो सत्यार कहाँ है जब तू बुलावे चला आयो? चला बा आई है। अच्छा ठीक है, तो और कहूँ ना बैठ जाओ, डायरेक्टर चली आयो। हाँ, हाँ, ठीक है। ये मर्दवे तो और पिछुआ लेना। तब हो जोतिया वाली दीदी, तब? अरे, तब बहिनी जाना थी, तो लइटिया काट दीस। अब हथवा पकड़ के कक्कन बोह दोनों जात रहे वही खेत है कालंग पेड़े पर। बस इतने महिया कोनो मुरहा बैटरी बार देस। बहुत बढ़िया, ऐसा के साथ ऐसे होए के चाही। हाँ, दहिजरू पूत लोग दुर्गा पूजा मनावे जात है कि जात है लवंडिया से नैना मटक्का लड़ावे। मने दिया खाची हो जोतिया वाली दीदी, केतना भ्रष्ट गौवा आपन होइगा है। रतिया मा कुल मिला फिल्मी गाना लगा लगा डीजवा पहिया नाचा था हो। अरे अक्ति भक्ति बाजे, भक्तिहा दिन हुए। अब माता रानी दहिजरू पूत लोग सरपवे तो पावत हैं। गंदा गंदा गाना उनके आगे लगा लगा नाचत हौ। अब मने हाँ भी कवन भक्ति प्रोग्राम हो, हमरे नाई कुल दादा नीक लागत है कि वह कुल गाना बजा के गाँड़ कुदावत हैं। अरे इतना नाई, कुल मिला दहिजरे दरुइयो, पनो पुका, सिगरेटो, मने नवरातन भर माता जी के आगे नाई कुल खाए पी के जात। अरे दहिजरू लोग कुल्लवो नाई करत हैं, वही सिगरेटवा उड़ा के हथवा धो पहुँच जात हैं, प्रसाद बाँटत हैं। हाँ, हगही गाड़ी। यही नवरात्रिया के बहाना कान केतना आशिक लोग मिलत हैं, दाव पा हैं। और सभई नाई बकल जाए, हमरे वहाँ ते चिढ़ी हैं। यह कुल रहिन गा। अच्छा हे जतिया वाली दीदी, हम चली ना। चली देखी कवन वन्हा सलाह घाटा है, दादा बोलावे आइ गए रहे। जाई सुन ली उनका बतिया, तब फिर कहियो मौका पाए आइब, नहीं अपने चली आयो। ठीक है, आइब अपने आइब। हाँ, जाओ चली जाओ, जब आए रहे मर्द होई कहाँ तक चलाए हेरत तुहाँ बोलावे। जरूरे कौनो बात होई। हाँ, कौनो बतिया होई जरूर। चली थे जतिया वाली दीदी। चलो। अरे का करी दीदी, हमारे मर्दू जौन है, यह बहिनी कमावा धमावा नाई चाहता हो। जौने कौनो काम कहो, तौने कहे यस है, वस है। अरे तो काकर भली भइल, नाई केहू के अंडर में करा चाहत होइहैं। मर्दे वर्दे चाहला अपन जौन कुछ चार पैसा कमाई, अपने मन के मालिक रही। अब चले आने के अंडर में रहे, ते कुछ डांट दे फटकार दे तो बर्दाश्तो नाई कर पौता मर्दवे। ई तो है, ये है। बकल तो तनिको कमाए धमाए ना सोचता। सोचो आगे घर कैसे चली। अरे नाई, बौरा धतुरहा नाई है, सोचिहैं काहे नाई। अच्छा चली था ना दीदी, नाई देर होई तो बोलबो करिहैं। जा चली जा। फिर आइब। ठीक है, ठीक। कहाँ रहि गए हमार दखिनहिया, अभी ना आई यार। हाँ, ई मेहरारू तो और भूजे बहावत ही। इससे बढ़िया तो हमार सुखंटिया देवी रही, जका चाहत रहन। कौन काम रहा हो? मने जैसे गए तैसे पिछुआ तू पहुँच गए, जात जनाई दिया करत हो कि इनका मरद पिछलग्गू है मेहरारू। तनिको हंसा बरा ना आया है। आज तो मौका पाए इतने दिन बाद कैसो निकरन है। ई छगड़ी बकरी खसी के नाते निकरे ना मिलत कहूँ और। इन दिन भर फंसी रह जाइत है। अच्छा, हियाँ आओ, बैठो तो। एक ठो बहुत बढ़िया आइडिया सोचे हई, जानियो, बिजनेस करे का। अरे सही है, लागत है दयू बाबा हमार सुन लिहिन। हमहू बहुत परेशान रहने वाला है। हम बहुत खुश होई गन सुनते इतना। कह लेते बिजनेसिया, तब तो अपने मन का राजा रहते हो राजा, केहू के अंडर में नाई रहते हो। कहिया करबो? है नास नहीं के तू हमार मेहरारू होई के नाई जाने तू कहिया करबो, एको रुपया घर में हइये ना है, कैसे करी? ये तो हमरे ऊपर का गुस्सा था, हाँ? ये तो कहा था बिजनेस करब तो हम सोचन दादा धरे होइहैं रुपया पैसा तब बिजनेस का नाम लिया था। वो जब तोहरे रुपया पैसा हइये ना है तब का कहा था एक ठो चीज सोचे ही करब बिजनेस। तनी हमसे ढेर ना मटको, और मटकाए के बोले का आदत छोड़ दियो। का मटकाए के बोली थे? कोनो बेजा कही थे का? जब पैसा ना धरे हो तो का हमें बुला के सलाह कर सोची तो करब बिजनेस। फिर मटकायू? अरे ठंडे दिमाग से खुशी खुशी सोचो, आखिर कमाब धमाब तो तोहरे जिंदगी बनी कि नाहीं बनी? सुतारे भर पेट बढ़िया चीज खाए पइबू। हाँ बस वह खाई के रह गया, खा खा मर जाओ। खाए के बाद जीबू यार, मरबू काहे? सुनो ही, अरे तनी खुश होइके ठंडे दिमाग से सुनो हमार बतिया। हेलो अच्छा, कहो। कही था कि तोहरे लगे अक्को गहना हुए तो दई दियो हम। अब बेची का है? अब का बोला, छोटा से छोटा बिजनेस कोनो कइ ली। अरे बाप रे बाप, हमरे लगे कवन इतना गहना है दादा कि तहार हम बिजनेस कराई दी। हमरे लगे तो कुल मिलाए के जो हम बेचे लागी तो हमरे लगे 5 लाख के जेवर नाई है। हम कवन तहार बिजनेस कराई दिया? 5 लाख तो ढेर कह दिहन, 1 लाख के जेवर नाई है। पुरान पुरान एक ठो दू ठो चानी चूनी, एक ठो दू ठो है कान एक ठो बेदी। सुनो ई, जवन अम्मा तुहे कनोक बलिया दिहे रही, उहे बलिया दे दो बेच ली। ये तोरे मने कानक बाली बेचे तू कवन बिजनेस कर पइबो हो? 8000 का बलिया नाई है। अरे हम बौरहा नाई हई, उहे कनवक बलिया तोहरे बेच के अब बढ़िया गुब्बारा खरीद ली फुलौआ, और उहे बेची सस्ते मा धंधा, और खूब बिकाई। लड़कवे नंगाए नंगाए लिया ना जाने माई दादा से। और जो तो बूढ़न का सामान धइ लेबे, जवानन का सामान धइ लेबे, तो बड़े फूंक फूंक चला ना नाई ली हैं। और तो क्या हम बहुत दिमाग लगा के सोचन है, लड़कन के चीज अगर बेचब तो लड़के नंगा नंगा खरीदवाई हैं माई दादा से। और गाँव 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 घूमब, पैसे पैसा रही यार। फुरे हो तो लइयो बलिया भला है, कई डारो धंधवा। ठीक है तो जाओ लई आओ, दे दो, हम जाई बेच लाई, और वहाँ से माल खरीद लाई, और बढ़िया ओका फुलाई ली, लाठी में टांग ली, बेचे निकर दी। ऐसे डोरिया बांधे रहो, गजरा मजर रंगा बिरंगा, लड़के दौरी है नहीं। और कार्य यही, यही कुल जानते हो, यही कुल त्योहारे में, नवरातन, नवरातन में चमक जाता सबका धंधा। कौने कौने गाँव जाबो? अरे अपने गाँव से शुरू कर दिया बेचे, बस ऐसे, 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 ऐसे चला जाल कर दूर दूर गाँव तक। ठीक है। और तनिक जल्दी करो। अरे तू टेंशन ना लियो, जाने कहूँ ऐसने जगह ना आई है कि ना मिले, हम फौरन लेके आए थे। मेहरारून का चूतिया बनाई बहुत आसान है। अब ये नाई जाने चाहिए धंधा कई के हम अपने लबरवा तक पहुँच जाब। हमार सुकंठी देविया आई, मने बताओ हमार गाँव सून कई गए। बियाह के चली का होगा कि गाँव में जान पाता मरगी पड़ गया है। लामे दिया ये सोने के बाली जाई बेच के लाई गुब्बारा और पहुँच जाई अपने जानू बानू गाँव। यह लियो, आवत हो मुँह बनावत। का रे गोल्टवा, अब का होइगा तोका? मम्मी हो, बाबा से मांगत रहन कि 5 ठो रुपया दे दियो, पापा से मांगी थे तो पापा नाई दिया था। हमें खौनी लेखा है और ओ लेखा है, पेंसिलिया छिला वाला गटर। ई गटर का हो रे? पेंसिलिया छिला वाला। दहिजरा तोरे नहीं बोले ढंग, कटर कह जात है। और इंग्लिशिया में कानी का कह जात है रेजर। उल्लू कानी कहाँ का, तो का पढ़त लिखत है, तोसे ढेर तो हम जानी था। का मास्टर में पढ़ावत है? और खौची लेखा, खौनी। रेजर कहू? हम ना, हमरे स्कूल के लड़के कहा खौची, खौनी और रबड़ गिट्ट। तो का कहिन, नाई देबे जब मांगे तो? हाँ, बाबा कहा था, जाओ अपने माई दादा से मांगो। यहाँ देखी थे दुनिया में कान कितना दादी बाबा अपने नाती पढ़ावत हैं, और हमरे जस बुढ़ऊ हैं। हमरे बूढ़े के गलती है कुल, वहीं बुढ़ऊ भरे रहत ही। हमरे लड़के पढ़ाए नहीं पावत हैं, खाली रबड़ गिट्टी मांग लिया था बेचारा, कटर मांग लिया था, वहीं 5 रुपया नहीं दे पावत है। चल बाबू, कैसा नहीं दिया था, चली था, कही था। हे भंवरवा, किए तुहरे संग जाई, हे भंवरवा, किए तुहरे संग जाई। ए डेहरी पकरी कहे मेहरी रुआवई। अरे हाथ पकरी सग भाई, हे भंवरवा, किए तुहरे संग जाई। हे बुढ़ऊ। यह, आई गाही तूफान यस। ई बताओ, गोलटवा 5 रुपया मांग लेस है, वहीं तहार जान निकल जात है। अरे उ सार कान कौने नक्षत्र में भय रहा, वका 5 रुपया हरदम चाही। नाती हुआ कि नाती दुम? जेकरे नाई है नतिया ना, तेकरे जेरा जाओ पूछो। कान के अल्लाह नियामत एक ठू है, ओका 5 रुपया दियत तो है, गाढ़ परत है। खाए खातिर तो मांगत नाई रहा, मांगत रहा, कहत बा कि मम्मी हो, खोइती लेबे, गटर लेबे, ये कुल हमसे कहत रहा, गिनावत रहा। तुहे वाल का बेच ली। न जनी कान के मरतबा हम 5-5 रुपया दिहन, हाँ, बहाना मारी मारी गा है लाला। हमरे लगा मरहनवा दियवे चली आओ, जाओ स्कूल लो, मोरहन दैया आवा करो। स्कूलवन तो कहियो जा तो जतना मास्टर है कुलिन का बनाए काई। ऐसा ही नवरातन मैया हमरे गाँव के जितना बहिन बेटी है सब जुटी ही, नैहर नाव लिहन, नैहरवा नाई जाए दिए है। ऊपर से हमरे लड़के मारत है, वैसे गुलरी फूल, जान ले गुलरी फूल हुए जाने कि नहीं, वो बड़े भाग्य से ऊपर से टपका है नाती। का करी सार आजू से लड़त है, हरदम लड़ते रहत है। लड़ा से तो मुहात नाई है। अबहीं ससुर को पिल्ला भरे खाई हाल करे हैं, बुढ़ौती में तो खटिया उल्ट दी है, सूता रहा। तो नाई खर्चा थाम पावत हो तो हमें नैहर में पठाई दियो। कहियो मछिया के बरवा हींचब कस के जब पिराई तब जनिहा। देखो, देखो, यह सिखाए हो तू। अब हमरे बड़ा रिस लागत है, जब यह कहियल करत हो कि सिखाए हो, हम का सिखाए है? कहियो लुंगिया खींच लिया। देखो, देखो, का तोहरे मुंह पर कहत है। लड़कन के मुंह नाई पकड़ पावत। अब हमार खर्चा देखे को देखो, लड़के के हमरे संभारो, नाई तो हम चले जाब नैहर। तोहरे जने पूत हैं, उन्होंने कमात धमात हैं। आ जाओ, चली जाओ नैहरे। चल रे बाबू, अब जौन करे के तौन करब। चल 5 रुपया दे दी था, आज ते जा स्कूले, एक लड़के खर्चा ना आड़ पावत है क्यों। बढ़िया ही, जाओ रहो नैहरवा, देखी तो तोहर माई दादा कितना खर्चा आनी है। चली दादा कुछ दूर, अब राही में टेम्पू करब। अरे, अरे, पंपरुआ के मम्मी कहाँ जात हो? अरे काकी, हम नैहरे जात हई। कई रोज से हमरे नैहर महतारी फोन कई कई, "बहिनी चली आओ, बहिनी चली आओ, नौरतनों में बड़ी बिटिये जुटी ही। यही बहाना चली आओ, तू सबसे मिल मिलाई लेती हो।" तो हम कहन, "अरे अच्छा, चली आई, चली आई।" तो दो तीन रोज टारत टारत कहन, "लाओ चली जाई, महतारी हमारे रोज फोन करत ही।" अभी तोहरे भाई मनवन के कोई बियाह ना आई भाई? नाही, अबहीं कहाँ। आवत है बर देखो, देखो, बकरे अभी पटरियात ना आई है। अच्छा, वो जौन सुकंठी देविया ही, वहू नैहर तो कहत तोहरे ही गाँव में है। केकर सुकंठी देवी का? हाँ, हाँ, हमरे ही गाँव में तो है। हमरे ही गाँव बिटिया हुआ, हम ही तो बियाहवे करवाए रहन उनका यहाँ। पहला में हम बियाह के आए हैं, ओकर बाद उनका हम ही करवाए रहन। मने जब यहाँ से जाई तो उनका माई दादा पूछा, कहूँ बियाह बताओ, बियाह बताओ, कहे हमरे गाँव में है तमाम बियाह। तो हम ही लगाए बजाए रहन काकी उ बियाहवा। अब सुकंठी देविया कत्थू लायक ही, खाली सुन्नरता भर है। दादा बड़ेरी कौआ नाई बैठे दिए तू मेहरारू। तो का कर बड़ेरी कौआ बैठे? ना बैठे ना। हैं? बैठी तो मनई दुई अइबे बैलैबे करी। हाँ, जैसे कौआ हकनी रही, कौआ हड़ावे वैसे ही। अब आजकल वह जमाना में कौआ हड़ाई दियो। अच्छा ठीक है, जाना तहार देरो होई। एनहू बुझरो वैसे ही जैसे इनके गाँव सुकंठी देविया। तब तो उन्हीं कोर से लागत ही। हम बियाह कराए है तो का हम ठेका लिहे रहन? कौआ हड़ावे कि ना हड़ावे? बड़ेरी कौआ नाई बैठे देती। अरे आजकल के बुढ़िया बड़ी खतरनाक होती, खाली दाव हेरे निवरहन दिया। जैसे रही वैसे हेर के कराए दे। जान पर से इनका पतोह रही बियाह करवाए दिए रहन। बड़ेरी कौआ नाई बैठे दिए, नाई बैठे दिए। जाओ बतुआओ, बैठा के बतुआओ तो नीक लगी है। चली तो हमार रनिया। अच्छा सुनो, इतने अच्छे काम के लिए आज निकरत हो घर से, तो मनमा जैसे निकरे तैसे कह दियो, केहू नजर टोना ना लगायो। वैसे का होत है? अरे वैसे नजर टोना ना लगी और का धंधा चमकी। ठीक है तो चलित है। और सुनो, हमार सामान बिकात बिकात जो बहुत बिकाए लागी, तो हम एका खरीद खरीद दिना भर बेचब। और एक गाँव से दूसरे गाँव, दूसरे गाँव से तीसरे गाँव, न जानी कौने कौने गाँव तक चला जाब। तो जो दो चार छह रोज नाई पहुँच पावा करब, तो देखियो का कती उ ना किहो। अरे जाओ, हम बौरही आई है, मने यह नौरतन ताव, यही में दाव मिला है, बेच लेबो, धंधा बढ़िया चमकाई लेबो। हमहू जानी थे कि धंधा चमके लागत है तो मने ही रुक रुक बेचत है। हाँ तो जान जाओ, बढ़िया धंधा चमक जाल करी, तो कहियो एक रोज होटल में रुक जाल करब, ऐसे ऐसे और चमक जाई, तो अपन ऐसे ऐसे रुक रुक बेचब कुलवर। नाई होई, एक ठो कमरा उमरा लई लेबे कहूँ। अरे जाओ, पहले धंधवा चमका, अब फोन फान कइके हमें बताए दिहो, केतने बिकात है, केतने के नहीं, हमार जीव लाग रही। अरे बताए कने, अरे यार, कवन मेर का बात कही करत तू, हमार मेहरारू हो, तुहा भला हम बतइबे नहीं करब। उहे मने, बाकी तो ही नौरतनवा महिया चला जात हो घर फोन कइके। अब देखो, अगर मर्दे मेहरारू मोह माया में एक दूसरे के बाझा जाई, तो खाए बिना आगे मर जावा जाई। अच्छा तो जा, सही बात कहत हो, तब निकरो, देर ना करो। अब खाए पिए ध्यान राखियो, इनाई की कमाई के पीछे खाए ध्यान ना दियो, जब दहिया में जंगरा रही तब तो दौड़बो। ठीक, ठीक, हमार रनिया, चलित है। हाँ, जाओ। आही, जैसे गए तैसे घरा सोना लागे लाग। हाँ, हाँ। हे छगड़िया बकरिए, अब तो नरक सहारा है रे, तो नरक साथे जिंदगी काटब। लाओ, यह पिपहिरिया बजाए के जोर जोर बोलाई मनइन का। लइ लियो, लइ लियो रंग बिरंगे गुब्बारे। अरे लाया हूँ जी मैं गुब्बारे यार, रंग बिरंगे प्यारे प्यारे, ले लो मुन्नी, ले लो मुन्ना। सारे का कुल कवितवे बितवे भुलाए गए, जब पढ़त रहे तो हुआं से रहा। बकिल तो बेचे का कौनो बहाना। लै लो, लै लो, लै लो गुब्बारे रंग बिरंगे प्यारे प्यारे, प्यारे प्यारे। दीदी लाई दे गुब्बारा, दीदी लाई दे, लाई दे। रुक जा, अच्छा लीत है। हे मनई, धाने गोहूँ से कैसे देबो? धाने बराबर गोहूँ अधिया है। लै लो बेटा, लै लो, लै लो, जोड़ है फेविकोल का, टूटी नाई, फूटी नाई जल्दी। हम उहे मनई एक पिपहिरिया लेब हे दीदी। अब मारो कनपटी जरिए बस सही हो जाओ, पिपहिरिया बजा बजा अपन बेचत हवे तो सुने हो तो कहे हो दीदी चल चल। हे हाँ दीदी, भुलाई गए। हे मनई, पैसवा से कैसे देबो? 5 रुपए के गुब्बारा, चाइनीजी गुब्बारा हो, चाइनीजी, चाइनीजी, चाइनीजी। अच्छा तो ठीक है, ठो दे दियो, तब अब 5 रुपया तुम्हें लाग दीत है। लेकिन तो जल्दी लायो पैसवा। हाँ, हाँ, मनई ले आई, ला गुब्बारा दियो। कौन वाला लेबे रे बाबू? ले ले रे, जौन लेखो। मनई उहे हरका दे दियो। लियो, आओ, हेलो। हे गा, ठीक है, पाई गए। चल रे दीदी, मनई एक लाख पैसवा दे दे। हे मनई, यहीं रहा, हम लौटे हई। ठीक है गुड़िया, तनी जल्दी किहो। हाँ, हाँ, जल्दी लाई। चली थे अब पटक पटक खेलब उछाल उछाल, गौवा के कुल बिला रही है। 2 रुपए की चीज, 3 रुपए का मुनाफा भाई, 5 रुपए में बेचन, क्या धंधा सोचन। ले लो, ले लो भैया, ले लो रंग बिरंगे गुब्बारे, ले लो मुन्नी, ले लो मुन्ना, ताजा ताजा, ताजा ताजा तो नाई कहे का, कौनो खाए वाला चीज हुआ। ले लो मुन्नी, ले लो मुन्ना, रंग बिरंगे। बताओ, एक ठो भोंपू रहा, पिपहिरी बजावत रहन तो ढेर लड़के आवत रहे, कान कहाँ गिर गए राहिम। अब मुँहे से चिल्लाए के परी, अरे लाया हूँ जी मैं गुब्बारे रंग बिरंगे प्यारे प्यारे, ले लो मुन्नी, ले लो मुन्ना, खूब चलेगा चाइनीजी, ऐफा चाइनीजी, चाइनीजी। ऐप कही था, ऐप नाई कहे के चाही। ले लो, ले लो, चाइनीजी, चाइनीज के गुब्बारा। लाई दे आजी, लाई दे, लाई दे। कितने दिहो भैया, यह नतिनिया जू काट की बाय। मैया लड़कन के चीज हो तो लड़की जू का नाई अटकिहैं, तब का बूढ़ अटकिहैं। हाँ, ये तो है ही है, कितने खाए? आजी 10-10 रुपया में है, बकिल तो नवरातन चला था, कन्या हुआ, 5 रुपया में दे दियो। अच्छा बाबू, दे दियो। हलो, 5 रुपया बा। कौन कलर लेबू बिटिया? लाल। हाँ, लियो लाल लाल। चल आजी, पाई गन। चलो, संभाल के खेलो, फुटे ना पाओ। हाँ, हाँ आजी। हाँ भैया, आई गन बेचत बेचत बढ़िया गाँव में। क्या तुम दिल की धड़कन में रहती हो, सुखंती देवी रहती हो, बाहों में आ जाओ, सपनों में सुकंठी खो जाओ। चली बाबू, बोहनी तो दबाए खोत है, मजा आई गया धन धम। हे लाया हूँ जी मैं गुब्बारे, ले लो रंग बिरंगे प्यारे प्यारे, लाल पीले हरे नीले बैगनी बसंती, खूब जमेंगे काले काले लाले लाले पीले पीले, ले लो बेटा ले लो बेटी। ए मम्मी, आप गुब्बारा ले दे। कान कहाँ बहिर हुई गई हमार मम्मी, नाई सुनती। कितने खा मनई? 5 रुपया। 5 रुपया तो रोज हम घर में मांगी था, नाई पाई। अरे तो जाओ, लड़का हो, नंगाबो तो माई दादा जरूर ले दी। मम्मी रे, रुका रहो मनई, अपने मम्मी ले आला, ऐसा ना आवे सुनती। ठीक ठीक, जाओ। हमरे सुकंठी देवी गौवा तो यह हुआ है, घर घर बेच डारन, बाकिर निकरी नाई ना मिली। यह लास्ट घर है। अरे बाप रे बाप, ये यहाँ तो कहाँ? अरे तो गई। हे मम्मी, काहे अन्हर देख के मुँह हरिया घुमाई लिए? लाई दे गुब्बारा मम्मी। अच्छा दे दे झट से एक ठो लड़को। कवन कलर लेबू बेटा? रेड, रेड मीन्स लाल। हेलो। अब जाते पाई गए खेल। पैसवा दे दे वन्ना। तू पैसा का टेंशन लेत हो, दी था हम, तू जाओ। चली था बाबू पाई गए, डीबे निक डुए डुए, डीबे निक डुए डुए। कहो, ये मने तू बौरान रहे हो? हाँ? चला आए हो हमरे गाँव में बहुत बेचे तू। अरे यार, मने तुहे देखे बिना हम एकदम बेताब रहन। आज ये जीव हरियर होई गए हमार, जाने माने तू हमरे गाँव ऐसे ठाड़ी रहो खाली। जतने तू अबकी नवरातन मवा सून कई दिहू। आय रे बपई, तू गजब कर डारो हमरे साथे। वो देखो हमरे मर्दू आवत है, काव कहिया। अरे काव कहिया, बेचे वाले को कुछ कहा था? तोहरे लिए तो हम गुब्बारे के धंधा कैलन, गुब्बारे के धंधा। हमार रनिया, 2000 रुपया तोहर कत्ती धरे है। अरे कहाँ गए गोलैया हो? अरे गोलैया का ये गुब्बरवा खरीद दिहन गए है, ये हमरे नैहरे खोए नहीं बेचत। हाँ, तो अब जान पहचान के नैहरे मनई ठहरे, तो हम कहन अब लाओ यही बहाने ऐसा नौरतन जाए नाई पाए तो गाँव घड़ी खाल चाल ले ली, गाँव के हमार भाई लागे हैं। अरे तो ऐसे खड़ियाए हो ना बेचारू, तनी पानी वानी पियाई दियो, तोहरे नैहरे कोर कहूँ है, ऐसे ठिकात है, जाओ खटिया ले आओ। ए भैया बैठो, जाए खटिया ले आई। हाँ फटाक से लाओ। और धंधा पानी अच्छे से चलत है बाबू? हाँ, सब ऊपर वाले की मेहरबानी से बढ़िया चलत। आवा जा भैया, बैठा जा, पी ले जा पनिया। लियो, हलो, पानी ले आई, खटियो ले आई। अपनी इत्मीनान से बैठो आप, पानी पियो, आराम करो। रुक जाओ, जा गुब्बर वहीं लगाई दी, चलल जाए। हे सुनो हो, अरे कोनो नाश्ता वास्ता बनाई दियो, कुछ खायू लिया। अरे तोहरे नैहरे कोर का मनई हुआ, भाई वाई लागे एक हिसाब से। ठीक है, बनाई थे। हाँ जाओ, तनी पकौड़ी उकौड़ी छान दियो, चाय धई दियो। ए भैया, पनिया पियो, हम अब पकौड़ी छान के और चाह लाई थे। हे तब तक तू बतुआओ हो। ठीक है, तू जा झट से बनाओ, हम बतुआत है। यह भैया कह देती तो करेजवा निकल जात है। अब पकौड़ी बनावे में देर हो जाई, अब यह वीडियो का आधा वीडियो यानी आधा भाग बिहान चली। नहीं करो, बताई दियो, अब बिहान लाजवाब पकौड़ी के साथ मुलाकात हुई।